बगदायो ना कुछ भैया, भर दिहो, हमहू जाइत है। जाओ, जाओ, जाओ। यहीं तू भौजाई। ला भैया, हम अंगूठवे लगाई दी। सागवन देखो, मेढ़िया जाम गया है, कल आई कौनो चीज से रोन दी, ताकि बची जाए तो कौनो कामे आई जाई। और हमरे पट्टीदार बेईमानी ना कर पावे, काटे तो मेढ़वे कटिहैं, सागौनिया तो हमार बची जाए, हमरे हिम बा सागौनी। नमस्कार भौजाई। नमस्कार। ई बताओ, हम अपने घर के सत्यारन हो, 50 बाजी दौड़ दौड़ आई तोहरे घरे। हम बोलाई थे तू का? तो तू बुलावत रहे तो फार्म जमा करो भाई, हमें कौनो जरूरी है तोहरे घरे आवे के यहाँ? नाहीं तो हमरे घरे ना आओ। एसआईआर फार्म जौन तुहका दिहन ना कि एका भर के हम्मे दियो, और ना भर पावत हो तो बताई दियो कि हम नाय पढ़े लिखे, नाय भर पाए भैया, हम खुद भर लियाब। हम ई कुल फार्म नाय जमा कर पाए, ठीक है, हमरे हियाँ चिल्लाओ ना, नरियाओ ना हियाँ। तू ना जमा कर पाइबो तब के जमा कर पाई? हम अपने आदमी से पूछ लियाब, वह कहिहैं कि हाँ करो तब करब। अरे 2 दिन होइ गए फार्म दिहा तो भाई अपने आदमी से बातै नाहीं कि कवन मेर के तहार आदमी है कि लंदन चला गए, फोन नाहीं उठावत है। ना, हम सत्यार खाली वह फार्म के बारे में नाहीं बताई थे, ठीक है, हाल चाल लेकर रख दी था फोन। अरे दादा, तब इमरजेंसी है बपई, हमार नौकरी खतरे में यहाँ है, तू समझन नाहीं बात कहीं यहाँ। ई कुल हम नाहीं जाई, तोहरे लोग के आए दिन नमवे निकरत है। तमाम बीएलओ आत्महत्या करे लिया थे, हम्मे लागत है कि हमहू करे के पड़े खुदकुशी। हाँ, तो कई लियो, कवन ही हमरे घर कई हुआ हो। अब देख लियो भौजाई, गुस्सा बहुत तेज लागत है, जगह पे हमार मेहरारू होत ना, कहूँ कह दियत कि मर गिर जाओ, तो जौन झापड़ मार के लौट जात। हाँ, तब जाओ अपने मेहरारू फक जतायो, ठीक है, दूसरे खिया नाहीं जताए पइबो, ठीक है? हमें जताए जरूरतो नाहीं है। हाँ, शांति से चला जाओ भैया, इतना में इज्जत है, नाहीं तो फिर बुरा होइ जाई। का बुरा होइ जाई? का बुरा होइ जाई? हमार जब मन कही तब जमा करब। संझा के हम आई थे, ओका फार्म जमा करो बस, और हम जा, जा, इतना सत्यार नाहीं बैठी कि तोहार हम फार्म लेके बैठो। अरे, तो बाद में यहाँ कौनो चीज होइ जाए, यार, वार तब ना कहो। हाँ, ना कहब, जाओ। आए दिन कान कौन नियम निकरत है कुल का, ठीक है? बताई, हाँ, बताई। हाँ, बताओ। एक बात बताई भौजाई। हाँ, बताओ। अपने आदमी से ना बतिया कइ लियो और संझा के आई फरमवा दइ दियो हमें। तू जाओ, चुपाई मार के चला जाओ, हमें टाइम मिली तो हम बात कइ लियब और कहिया दिए तो दइ दियब। हाँ, ठीक है, ठीक। चला आवत है मुँह उठाए के कि एक जने। ये तहरे साइडिया में के है? तनी अलग हुआ, दुई जने रहा करो तो वीडियो कॉल ना लगावा करो, ठीक है? ऑडियो कॉल लगावा करो। हाँ। का करत हो? ठीक है, रखो। का भई दीदी, बैठो। कहाँ बतुआत रही हो? अरे, अपने मालिक से बतुआत रहे। बतुआई भए? बतुआई भए। तभी कही था, फोटोया खिंचवाई हो? अगो दीदी, जब हमार बियाह शादी होइ गया तो का, केका गति फोटो खिंचाई धइली दूसरे मर्दे खातिर? हे बहिनी, दूसरे मर्दे गति नाई कही था। वहाँ जौन प्रधान के आदमी घूमत रहे गौवा भरे में, कोनो फार्म वार्म भरत रहे, आधार फोटो मांगत रहे। हाँ, हाँ, बताओ। वही कहत रहे कि खिंचाई कि नाई अबहीं। अरे दीदी, हम जानत रहे दूसर कुछ कहत हो, नाई खिंचाए हन, वैसे कोनो लाभ वाभ मिली का? अब के जाने कुछ लाभ मिलबे करे, हमहू नाई जानित है। हम तो कहना कि चलो फार्मो भराई दिया जाए। हम दीदी बहिन ना भराई पइबे। अपने हम मालिक से पूछ लेबे, कहिए भराई दियो तो भराई देबे। और अग्गे तो भराई दियो, तहार कुछ आई जाए तो हमहू पीछे भराई देबे। हम तो कहना कि सथवे चलते फोटकुया खिंचाए आवा जाए। नाहीं, हम साथे ना जाबे। और हमहू नाहीं जाने थे, खिंचाई दी, ओकरे बाद में हमने दे दी, फिर खाता में से पैसा निकल जाई, तब का करबे? यही तो कही थे कि कोशिश कई कई देखो, तहार आई जाई तो हमहू भराई देबे। अब बैंक में जाओ, अंगूठवा लगाओ तो पैसा निकरत है, आधार उधार सब लिहे लियत है। ई बात तो दीदी सही कहू कि वहाँ आधार ले जाबो, अंगूठा लगेबो, तब्बे पैसा, भाई तो भैया ना जमा मा करो कुछो। तब तू ना जाबो? हम ना जाबे। तब फिर हमहू ना जमा कराए। ना करो जमा और का। कहाँ जात रही हो? तोहरे लगे आए रहे ना कि फार्मा जमा करबो कि नहीं, तब का कहत ही? हम भैया ना जमा करबे। तब रहे तो हमहू ना जाबे, जब सभे जमा करे तो हमहू जमा कर देबे। हम सतवार थोड़ा है कि क्या है करी। सही कहत हो, तू ना सत्यार ही तो हम सत्यार तुम्हें दिखाई थे कि वहाँ जाई हम फोटो खिंचाई। तो सत्यार नहीं, हम सोचे रहन कि जैसे चलतू तो हमहू चली जातन, के जाने कुछ मिलबे करते नफा। अब का तू मिलबे ना करी, आधार में से पैसवा ही चला जाई, कुल चला जाई तो का फायदा एका कुल कराए? जब ऐसा हुआ था तब कही था ना। अब हम ना जाबे। ठीक है बहनी, तब जाए थे घर के कोनो काम ही कैली, जब तू जाबे न करबो तो का फायदा हमरे जाए। ठीक है दीदी, जाओ और का। हाँ, जाए थे। अभी तो नैना लड़ गए राजा दूसरे मरद से, सास मोरे मन के, ससुर मोरे मन के, तुहका छोड़ब राजा अब तहरे चलन से। अरे अब तो नैना लड़ गए राजा दूसरे मरद से। वाह भैया, तू गनवा गाय तो लियत। हाँ, गनवा गाय लीथे भौजाई, लेकिन हम फरमो भर लीथे। लाओ जमा करो भाई, आगे से फोन आवत है। फरमवा भर दे? हाँ, और का? फरमवा काहे भर दे भैया? मने फरमवा ना भर देबो तो वोट डाले ना पइबो। हाँ। हाँ। हमार कौनो लाभ वाभ है? अब सरकार सबके घर बनवाए वाला है। हाँ, दिमाग खराब किहे रहत हो, हरदम लाभ ही चाही। तब जब हमें कुछ मिलबे ना करी फायदा, मन तो हम काहे भर दे? अरे दादा, जब तू ना भर देबो तो का बताई हम, नागरिकता मिलत है तुमका, वोट डाले का अधिकार पइबो। अब ऐसे बड़ा चीज का हो सकत है? सरकार तू चुन सकत हो। हाँ। ठीक है भैया, भर देबा और का। यही से कहत है आदमी कि चार अक्षर पढ़ लिया करई, तो फिर दुनिया के परपंच ना बतावे पड़े। लेकिन जब पढ़े के रहत है, तब हुआँ गाय चरइबो, भैंस चरइबो, और पढ़ाई लिखाई करबे ना करबो, हियाँ चली अइबो। का करे तब, यहाँ कमावे रहा वही साइड पे। कमावा रहा वही साइड पे। यहाँ अपने लड़के बालन के यहाँ पढ़ाई से वंचित न रखे, उन्हें पढ़ायो लिखायो। अपने निहाय थोड़े अपने बाल बच्चन का रखा भैया, उन्हें तो पढ़इबे करब। हाँ तो ठीक है, ठीक है, अच्छी बात है, पढ़ाओ, लेकिन फरमवा लाओ, जमा करो, हमें जाए के भाई आगे। ठीक है, अब दइ दीथा और का फरमवा। कि कुछ दिमाग में दूसर कुछ चलत है? अरे नाही, कुछ दिमाग में दूसर चलत है दादा। फोटो खिंचाए लायू? अबहिन नाई खिंचा हन, वो जाए के परी खिंचावे। अरे तब कब खिंचाइबो? 4 दिसंबर तक लास्ट डेट है, जमा करे के हमें कागज। तू बताया भैया, हम खिंचाए लाई फोटो, भाई टाइम ना है, ठीक है? टाइम ना है। घूम घूम हम सबके ठेका लिहा रही बतावे के यहाँ आए, नौकरी पाए तो का मतलब कुकुर बनाए दियो, सब दौड़ाए रहो। अरे भैया, तुहे लाभ है तब तू आवत हो, हमें लाभ होता हम नहीं जाते हो ना, तुहे लाभ है तब आवत हो दौड़ कौने चीज के हमें लाभ है? हमार बिल्डिंग बने वाला है, सरकारी नौकरी किहन तो का मतलब ही ना है कि 50 बाजी तोहरे घरे आए के घर दुआरी करी हम। तहार गर्ज है भैया, तब आवत हो, ठीक है, हमरे गर्जे ना आए आवत। अरे तो हमार गर्ज है तो तहार गर्ज ना आए है? ना जमा करबो तो कुछ होई जाई, राशन वासन कट जाई तो हमसे ना बतायो। कट जाई तब देखा जाई और का। कट जाई तब देखा जाई? हाँ, तब देखा जाई। सब मंजूर है तुमका? मंजूर है भैया, अब वही मेरे कहते है तब का करे? फोटो खिंचाई लिहो और संझक लायक दई दिहो, हम घरे आए के उठाई लियब। ठीक है, ठीक है? ठीक है। जाइत है भाई हम। ठीक है, जाओ। ऐसा लागत है कुल मिला के हमरे गर्जिया है। ए भाभी। का हुआ? इधर आओ, इधर आओ। का हुआ? कहाँ घर द्वार छोड़े भागी जाती, तोहरे घरे जात रहेन। हम गए थे बजारे भैया, सर सामान लावे। सर सामान लावे? हाँ। अरे केहू ब्याह शादी ठाने हो, बजारे जात हो सर सामान लावे? हम जाई थे नैहरे, हमरे भाभी के लड़का भा, जाई थे सेवरी सहिते। अरे दादा, सेवरी बाद में सहिते हो। चलो घरे फारम दे दियो का, हम जमा कर दिया, आगे से फोन आवत है। हम तुहे सत्यार दिखाई थे का? तो हम तुका सत्यार दिखाई थे, घर दुआरी लगाई? तोहर काम है तब तू दौड़ दौड़ावत है, ठीक है? अरे 4 दिन पहले फारम देनो का जमा करो, ज्यादा परपंच हमसे ना बतवाओ। हम अभी फोटो वोटो नाहीं खिंचाए हैं, ठीक है? फोटो नहीं खिंचाए हो? नाहीं खिंचाए हैं। सेवरी सहिते करते दियर हुआ तो यहाँ फारम जमा करे करते नाहीं दियर हुआ था। हमारे पास टाइम नहीं है भैया, हम 15-20 दिन में यहाँ लौट के आइब, तब कहूँ खिंचाई फोटो तब ले जाए। अरे दादा, 4 दिसंबर तक लास्ट डेट है, ओकरे पहले हमें जमा करे के कागज। तो तहार इतना गर्ज है, चलो बैठा के ले चलो, चलो खिंचाई आई फोटो को। अरे दादा, मने हम एक जन के खाली थोड़ी फारम भरी थे, पूरे इलाके हमें फारम भरे के जहाँ तक हमार मौजा लागत है। आग लागे तोरे फारम में, हम जाइत अपने कामे के हैं, ठीक है, सतवार नहीं है। कौने काम में जात हो? जाइत हम बाजार के सर सामान लावे। सेवरी सहित जाई, फारम ना भर जाई। हाँ, तब टाइम पाइब तब आयो, तब दियबे फारम, अबहिन हम ना दे पाइब। संझा के होई जाई? ना होई पाई संझा कहीं है। ई काहे ना होई पाई? बाजार संझा कहीं है तो हम बाजारी से लौट के अइबे। अरे तो फोटो खिंचाए लाए वहीं से ना, संझा के हमारे फारम दे दिहो। हमारे पास टाइम ना है भैया, हम ना दे पाए। जब काम धंधा से फुर्सत पाइब तब आयो ले जायो। जाओ दादा, हाथ जोड़ी थे, फोटुइया खिंचाए लायो। आग लागे तोरा फारम में है। हे बाबूलाल, हे बाबूलाल, उठो भैया, जेठ बैसाख लाग है, तुमका हमेशा सोते रहत हो यार, उठबो? के हो यार, दिमाग खराब किया? बीएलओ साहब है, उठो। बीएलओ, बीएलओ, दिमाग खराब हो जात है जब कोई सोवत वोवत में जगाई देते यार। दिमाग खराब हो जाए भैया, तो दिमाग बनवाए लिया करो, ओका सही करवाए लिया करो, दूसरे के ऊपर भड़का ना करो, ठीक है? भाषण न दिया यार, काम बताओ। हमारा दिमाग खराब हो जाता, 4 दिन से दौड़ाए हो यार, कहना फार्म जमा करो, काहे नहीं जमा करत हो? हमरे गर्जी आवत हो? तब केकरे गर्जी आई थे? आयो बड़के। फार्म तहार भरा जाए, तब ओकर लाभ हमें मिली। नाहीं, नाहीं, तुहका ना मिली, तू ऐसे सत्यारे दौड़ाओ, घर का सत्यार मार के भगाए दिन गयो है ना। अरे यार, हम नौकरी पाए हैं वही चीज के तब दौड़ित है, नाहीं तो हम तोरे सबके आगे पीछे झाड़ू ना लगाई। हाँ, तो ना लगावते हो ना, जब पावत हो रुपया तब दौड़त हो, ऐसे दौड़त हो यार। तो रुपया पाई थे तो तू दिया थो अपने खाता मा की हो, नाहीं तू दिया थो अपने खाता मा की? तो सरकार दिए थी तो तुहका घरे बैठे पैसा ना दे। हाँ, तो सरकार देती तो सरकार के गुलामी करी थे, जो काम कहतो का करी थे, अब तोरे कहे से ना हम काम करब। चलो बोलो यार, मूड बहुत खराब हो गयो, एक तो पहले जगाए दियो नींद मा। तहार मूड खराब होए तो कहेन कि बनवाई लिया करो भैया, अब मूड खराब होए या मूड पिराए तो दवाई लाए खाए लिया करो। दे दियो पैसा, देबो ना है हमरे लगा, देबो? गन्ना है हमरे 4-5 बीघा। हाँ। छोलवाइबो? काहे हम छोलवावे जाई? छोलवाए का भाई, बिहारी वाला काम करो, ओकरे बाद में हमार काटा पे यहाँ भेजवाए दे, तुका हम पैसा धक्का धक, धक्का धक दिहा रही है, शायद बिहारी नाहीं मिलत है। हाँ, तो बिहारी नाहीं मिलत है, तो तुका हम बिहारी दिखाई थे? तब तू पैसा मांगे खातिर हकदार हो? तब तू हमें ज्ञान बताओ हकदार हो यार। अरे यार, तू फार्म जमा करो, हम बहस नाहीं करे थे तुमसे, ठीक है? फार्म वार्म ना है। फार्म ना है का है? 4 दिन होइगा फार्म दिहा। हाँ, फार्म दिहा 4 दिन होइगा यार, तो हमें काम नाहीं रहा भैया। कौन काम रहा तुका? कौन काम रहा भैया? आत्महत्या कैली हम मर जाई, आगे से प्रेशर आवत है। हाँ, तो मरी जाओ यार, जहिया तो दे के गए है फार्म। हाँ तो? वही दिन चला गया ना यार बहिनिया के यहाँ। तो बहिनिया के यहाँ तू चला गया, तो बहिनिया के यहाँ रह गयो, तिसरके दिना का कर रहे हो? अरे भाई, हुआं से जैसे पहुँचन, हाँ। खट दे जुड़ते फोन आए गवा कि बाबू, एक मिला का एक्सीडेंट हो गवा है, हाँ। रिश्तेदारी में यहाँ। अच्छा। भाग के फट दे हुआं गए बाबू। अरे तो भैया, तब्बो तो 2 दिन बचा। ओहो, फिर लौट के जब हुआं से आयन, हाँ। पैसा एक जन के लगे बाकी रहा बाबू। अच्छा। ये अस्ते से ना है, बहुत बुरे झगड़ा भवा, हाँ। ठीक है। अब मूड डिस्टर्ब रहा पूरा दिन, पूरा दिन उनके द्वारा बैठा रह गया, लेकिन साला पैसा ना दिस। अरे एक दिन तो बचा, एक दिन बचा ना, वो मन कह ले चाहत रहा। एक दिन बचा, हमरे द्वारा पे है, एक ठो देखत हो, कुछ छगड़ी नाहीं बांधी, चला गया ना भैंस खरीदे। ओ, तब भैंसे हेरा टाइम तो लगाई दिहो। तब और का, सुबेरे निकल गया ना बिना खाए पिए भैया, राती में यहाँ आयन है। अब थका रहे। ए भैया, हाथ जोड़े थे, घर गृहस्थी काम ना खतम होई। अब फरमवा दे दो बाबू, हमार नौकरी बचा रहा है। तो नाहीं कंप्लीट है, कहाँ दे दे यार? नाहीं कंप्लीट है? ना, कुछ ना तो हुआ। संझा हम आइत है, फोटो खिंचाए लाओ, अपने हाथे से ना हम भर ले भैया, और लेके चला जाब। हाथ जोड़ी थे दादा, तोहरे सबके भरोसा में हम रहबे ना करब। बाबू, अब भाई फोटो ना खिंचाए पाई। अरे संझवक चला जाए भैया। हमार आज है तबीयत खराब भैया। तबीयत खराब है? हाँ। तब ये का मतलब हम कैमरवा वाले के यहाँ तोहरे घरा भेज दी? हाँ, तो तोहरे अगर वो मान हुआ कहूँ देखभाल में यहाँ तो लेके चला आओ बाबू, ये खिंचाए ली। अब बाबूलाल जान लो कि पानी सर के ऊपर जात है, एका समझ लियो। भैया देखो, ज्यादा ज्ञान ना बताओ, हम पढ़े लिखे हन नहीं, ज्यादा हमरे समझ में आवत ना। तब पढ़े लिखे ना आए हो तो जौन कही उतना तो सुनो यार। हाँ, तो सुनब तो हम तोहरे हिसाब से चल पाए भाई, जैसे अब हमार तबीयत खराब है तो कौने कैमरा में जाए उगुल मारी भैया। पलटी होत है? हाँ, पलटी। पेट में लड़का है? दस्त आवत है, पलटी होत है। खटाई खाए के मन कहत है? अरे गांड धो जाबो हमार। वाह लियो, अब गांड तहार धोए परी हम्मे। हाँ, तो ज्यादा ज्ञान ना बताओ, जाओ बाबू, जब हम्मे वो हो जाए तब चला ले जाओ। संझा के हम आई थे, फार्म व्यवस्था किहा रहा। ठीक है भैया, तू जाओ यार। हैं? जाओ, नींद खराब कर दी, मूड खराब किहा रहा। गयो? तू ही होशियार हो सरो, तुसे कम होशियार ना है बाबूलाल, भले ना पढ़े लिखे हैं, उसे का मतलब, दौड़ो ऐसे 4 दिन, बिना लाभ के तू थोड़ी दौड़त। ठीक है यार, बार अब 50 रुपया और 100 रुपया ऐसे खटाखट कहूँ जुगाड़ पैबो तो काट लेबो, तू पाए जाबो जे कहना, लेकिन होशियारन के पाले पर रह दोस्त, सरकार दे जौन देबे करे यार, बार काटो जौन अलग से। इतना ठंडी हुए लाग, लेकिन मच्छर जाते नहीं, पता नहीं का वजह होई गा है। अब लाओ मोड़ के रख दी, फिर संझक लगावे परी। नहीं ठंडी मच्छरदानी नहीं लगावे परत रहा। हे बहिनी। का हो दीदी? आओ चली फोटो खिंचाई लावा जाए। तो बियाह हुआ तय हुआ था, फोटो खिंचावे जात हो? अरे नाहीं बहिनी, बियाह नाहीं तय हुआ था, जौन फरमा भरे नाहीं आवत है, दौड़ दौड़ आवत है, फोटोया खिंचा के दे दी बहिनी, चलो। जाओ दीदी, ओकरे चक्कर में ना पड़ाओ। हाँ। का का मांगत ही, का बताओ पहले। आधार मांगे नहीं। जाओ भगवान, अभी हमरे नैहरवा में ऐसे भा है, आधार लेके गई ना, पैसवे निकाल लिहिन है, ठीक है? हाँ, और कुछ नहीं दिए हुए खाए। हाँ। हाँ। हम जनते नहीं रहन बहिनी, भल कहो बताए तो दिहियो। जनते नाहीं रे, कुल बात जानत ही, बात नाहीं जनती, वैसे क्यों आधार आधार मांग लिए, बस दे दिए। अरे, कई दफा दौड़ दौड़ आए, निकल, हम ऐसे बहाना करत चले गए हैं, निकलब वही दिना कह दिहन कि दे दिए बे। कुछ नाहीं कह दियो, हमरे आधार उधार हइये नाहीं बाटे, कुल गायब हइये बाटे, बहाना कोनो कह दियो, ठीक है? ठीक है बहिनी, और का, तब का करत रहे हो? यह मच्छरदानी मोड़ के रखे जात रहन, कहन ला मोड़ के धई दी, जनते उ मच्छर ऐसा लागत हैं, तना ठंडी होई के मसवे लागत हैं तब्बो दादा, ये जड़वा में मसवे लगी हैं। हाँ, हमरे आदमी कहेन कि नाहीं देवे क है, ठीक है? अरे ठीक है बहिनी, बतायो, अब हम नाहीं देवे, चाहे जन्ना में दौड़ावे। हाँ, ना दिहु बस। हाँ, ठीक है, तब जाइत है ना। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। हे भैया। का भौजाई? हियाँ बैठ के का करत हव? रास्ता ताकित। रास्ता ताकत हो, कौनो बिटिया उटिया का का? आज ये तोहार तो एकदम सोचे खराब रहत है भौजाई, बिटिया के जरूरी है कि ताको? अरे देवरान ले आओ तो अच्छी बात है। तोहार बहन वहन खाली हुई को तो करवाई दी। हमार बहन होती तो अब तक करवाई दी। हाँ। अच्छा, एक ठो बात पूछे आई तुसे भैया। पूछो। ई जौन परचरवा छुअत बाटे, ई बताओ बतिया सही है? कौन परचरवा? कौन परचरवा? जौन हुआ फरमवा वाला। सही है? हाँ। ओमहन का सही तोहका देखात है भौजाई, हम नाहीं जान पाई। तो इतना प्रचार, इतना हौफा काहे उड़ा है? हौफा ऐसे तो उड़त है कि कब्बो नककटौआ आए है, मुँह नचौआ आए है, दुनियादारी। हाँ, हाँ। चोर आए है। हाँ। तब ऐसे हौफा उड़त। तो सही नाहीं है ना? वो हमरे हिसाब से बेकार। वो साला तो परेशान किया खदरुआ। बहुत परेशान करे हैं भैया, हमेशा आए, आए मांगा करत है, मन कहता है उन्हें लतिया के भेज दी। हाँ, तो लतिया दो, दिक्कत ना है, फार्म बिल्कुल ना भरो। जब गाँव इलाका खूब भर ले है सबे ना, हाँ। ओकरे बाद में हम तो अबहीं ना भरबे, आवत है हमरे यहाँ रोज दौड़ दौड़। अब डर लागत है भैया, आधार मांगत ही, फोटो मांगत ही, अब फोटो मांगत ही, अब्बे कहूँ लेके जाए, कुछ कही दिए तब का होई? कुछ का कही दे, हमार ओकर दुश्मनी रहा सारे के बहुत पहले से, वो कहत रहा कि हम बदला ले लेबे। और हम सोची थे कहूँ दे दिया ना आधार फाधार ना, अब गवा खेत ओत अपने नाव करवा ली बा, हम ऐसे रह जाबे तो ई रस्तवा में का है ताकि थकिया का वही का। तो का करबो उनका? जैसे देखब कि आवत है चप्पल हाथे में उठाए सट दे गन्ना। अच्छा, अब लुकाए के परी? 5-6 दिन से उन्हें हम टरका पढ़ाए ना, ऐसा ही हम तरे तर काटे, हम जब तक खूब बढ़िया से जान समझ ना लेब सबसे ना, हाँ। जब तक दे ना आ सकी तो हम कौनो काम। तो ना दियम ना भैया? हाँ, तो कागज तो बिल्कुल ना दे। हम तो ना दियब। हमहू ना दियब भैया, जब जान जाब कि हाँ सही बात है तब दियब। हम दो तीन चार गाँव जब ऐसे पूछ लेब, सबे कहिए कि होई गवा है, तब दियब, उससे पहले होई ना सकत है भौजाई। जब आपन दिहो भैया तो हमहू के एक बार बताई दिहो ना। हाँ, बिल्कुल बताई देबे। हाँ। हाँ, उससे पहले कहूँ जैसे कूद ना पड़े जाए के आगे में। अरे भैया, इतना पढ़े लिखे ना है, लेकिन उतना समझदार है। हाँ, कौनो तो काम हम पहले ना ही करी था। हाँ, तो ठीक है, बिंदास रहा, हम वह ताकि थे ही लंगिया सुने न गवा। और जैसे लौटत देखब, जैसे सट दे भागब ऐसे गन्नवा में। और उ इतना ज्यादा उ भवा पीछे परा है ना, हाँ। ऐसा लागत है वो पुलिस हुआ, हम चोर होइस, यार वार भाग भाग लुकाई थे, खेले रहत। उनका कौनो लाभ ना होई तो इतना पीछे काहे परा है? लाभ तो है ये, सरकार पैसा दे, ओकरे बाद यार वार में यहाँ सब दुनियादारी में कमाते तो है। एक काम करो भौजाई ना, ना हो तू बैठो और तब हम घूम आई। तो हम यहाँ बैठ के का करी अकेले? तब जाओ तू अपने घरे, हम जाए। हाँ, और तो हम जाए काम करे, हम देखेन बैठा रहे तो हम कहन ला पूछ ली एक बार। ठीक है, ठीक। गाँव में तू ही एक ठो लड़का है, वो पढ़ा लिखा। अरे पढ़ा ना है, पाँचों राज हन, कह देहन एक चक्कर की पढ़े लिखे हन, बस सभे मान लियो, गौवा भर हुआ है, आपन नाम लिख लिए तो बस बहुत है, हाँ। वतने बहुत है भैया। हाँ, जा भौजाई, हम उतना नाही, हम कुल छिच्छी मित्तर उत्तर पास हम जा। जाइत है तब। हाँ, जाओ, जाओ, जाओ भौजाई, जाओ। हाँ, ये पढ़े लिखे बतावत। ना आवत है जब तक चाय पियाई। हाँ बहिनी, बहिनी, कहाँ हो दादा? हर घरी घर आइन रहा थे, तू इनसे मिले आइन रहा। मिला कहूँ जात हो का? जाइत है नैहरे। नैहरे? तब? अरे दादा, का भवा नैहरे, कुछ है? हमरे भाभी के लड़का भा है। तब तो नेग चार पइबे करबो। वह सेवरी लिपे जा भइवा दी हमार। तब तो बढ़िया है बहिनी दादा तहार। चलो तुहूँ सथवे टहरे। कहाँ जाए पाए दीदी अभी काम? पर हमार नैहर बहुत दूर है, 20 दिन बाद लौटब कहूँ। अरे तो वहाँ लूटे नहीं जाती हो। वो तो बतिया सही है। हाँ। वाह, ले दोनों जनी इकट्ठे मिल गए। का है भैया? इनके घर का करे आए रहा तू? हम तोरे आए रहा टहरे। और हम तहार घर रखाई थे वहाँ पे। तो हमरे घर कौन काम है तहार? भाई, फरमवा जमा कराओ, आगे से फोन आवत है, कहत है जमा करो, 4 दिसंबर तक लास्ट डेट है। भैया, हम तैयार खड़ी, हम जाइत है अपने नैहरे, 20 दिन बाद लौटब हम। अरे दादा, तू नैहरे चली जाबो तो फरमवा कौन में जमा होई? वो फरमवा तो हमार पतोहिया गांड पोछ के बहाए दिहिस। गांड पोछ के बहाए दिहिस? तब का? तो सजुआ के रखे के रहा, कागजी कार्रवाई हो जाए। जानते नहीं रहे, घरे में रख रहा, पोछ बहाए दिहिस, अब हम का जानी फारम वारम कहाँ गवा। तहार संती चली फिर से हेरी हम। अब फिर से हेरो, तब जब तक लौट के आए, जब तक भर तब तक डेट खत्म हो जाई। तब खत्म हो जाई, तब देखा जाई। चलो तू साइड में रहो। हाँ। तू लाओ भौजाई। का भैया दे तो है? का दे दी? अरे फरमवा दियो भाई, जौन दइ के गएन ना, काहे तोहरा सब हमार दिमाग खाए हियो? एक बात कही भैया, हाँ। गुस्सा में तो ना है? नहीं, गुस्सा में ना, बताओ। वो फरमवा कहा था भरे के यहाँ, हाँ। और अधरवा चूहा काट दिस। अधरवा चूहा काट दिस? हाँ। तब चूहा के यहाँ मार के निकाल ले चाहत रहा। कहाँ जाए भैया, वो का किया दादा, क्या कहाँ गुस्सा होई? ओहो, निहैते दिमाग से पैदल ही, जब मने वो काट के खाए लिहिस, तब वो चूहा के पेटे में यहाँ आधार रही, देखत ही इनका। फिर कब्बो भर दियो भैया, तू तो पीछे परा हो, फारम, फारम, अरे फारम, दादा, सरकार नियम निकारिस, फिर कब भर दिया भाई, जब अबहीं वो जरूरत है तो पाछे कब होई? सरकार कौनो नियम नाहीं निकारिस, तू अपने लालच पाए दौड़ दौड़ आवत हो, ठीक है? हमार कौन लालच है, अम्मा बताओ, हम एक बिल्डिंग से दुई बिल्डिंग बनवाए लेबा। नहीं, ऐसे तो सतवार हो जौन घर घर घूमत हो, फारम भरो, फारम भरो। सुनो भैया, अब वो कार्ड तो देबे किहिस। हाँ। अब ओका फिर से बनवाए बनवाए तब दे देबे, ठीक है? आधार जिंदगी में एक्के बाजी बनत है, दोबारा नाहीं बनत है, मोबाइल नंबर लाग रहा। वो हम जनता ही नाहीं लाग कि नाहीं लाग। यह कही थे करिया अक्षर भैंस बराबर, कुछ पढ़े लिखे होते तो कुछ जाने पाते हो। एक काम करो, मोबाइल एक नंबर हमें दे दियो, लाओ। बताओ, हम आधार निकलवाए लेत तहार भाई, मोबाइल नंबर बताओ। मोबाइल नंबर भैया पता ही ना है, तब का बा? लियो, अब गलत दिमाग लगाए हो कि रात बिरात हम तुसे बतवाए लागब। हमरे मेहरारू ही तुमसे सुंदर, ठीक है, कौनो जरूरत ना है तुसे बतवाए करती। अरे भैया, कहूँ मने पढ़े लिखे नाहीं भैया, नाहीं जानत है नंबर कहूँ वंबर। मने इनका का बोला, कोई सीखे है? सीखे है। हाँ। नाहीं तो हम यही मेरे के आदमी ना है, ठीक है, और नंबर तू दे दियो, ओकरे बाद में यहाँ हम आधार तहार मोबाइल नंबर से ना निकलवाए लेब। देखो भैया, मोबाइल नंबर तो पता ना है। हाँ। और पहली बार नंबर तो हम दियब ना, क्योंकि विश्वास अब ना है मनई के ऊपर, ठीक है? देख लो। सही बतिया कहा थी भैया। अरे दादा, हम तोहरे सबका छिनरा दिखाई दी थे, वो कागजा काम न लागा तो कौन जरूरी रहा तोहरे सबके खिया आवे हमें 4 बाजी? अरे बतिया तोहरो सही है भैया, तो का करी जब मूस काट दिस? मूस काट दिस। कौनो मेर के वका कहूँ देख लियो, कोने अतरी में यहाँ परा होए, लइका होई तो खाए ना लिहिस होई, पन्नी लाग रहा था, कहूँ ना कहूँ परा होई, आधार नंबर मिल जाई, ओका दे दियो, आ मोबाइल भैया ओटीपी आए, ओकरे बाद हम तहार आधार डाउनलोड करवाए के कागज पत्तर भर दिया, फुटैया तो है कि हो खाए लिहिस। तू इतना काहे परेशान हो, हम नहीं अरे दादा, हमार नौकरिया खतरे में यहाँ, तोहरा समझते ना हो, बतिया अच्छा, ठीक है भैया, खटकाओ ना, हियरब तो दे देबे, ठीक है? तो अब हम आई थे 1 घंटा बाद, हियरो। हाँ, ठीक है। ए, मगजमारी क्या है यू? अब तू चला दे दे फरमवा, बाद में चली जाए, हुआ नहीं है रे। हम जाए थे भैया, हमें देर होते, टाइम ना है, हमार ट्रेन छूट जाए, हमें दूरे जाए थे। ठीक है, जाओ। ठीक है दीदी, अब बहुत चिल्लावत है, इनके नौकरी में बाजी हैं हमरे सब हैं। हाँ, माथा गरम हो गया। ठीक है बहनी, तो हम जाए थे, 20 दिन बाद लौटब। ठीक है दीदी, जाओ, आओ। हाँ। बाय दीदी, उहै हमहूँ जाँचे परखे में लाग हई, ठीक है? हियाँ सब भराए ली, तब भराई, भराई वराई ना तुहूँ, गाँव भर भराई ली है, तब भरायु। हाँ, उफा तो उड़े है दीदी, के कहरा लाभ है? भाई दीदी, तुहूँ ही बहुत है, हम तो ना भराई। चलो अच्छा ठीक है, अपने मन के करो। ए भौजी। रखो दीदी, तो फोन करी थे बादी में। तू का भैया पीछे परा है, दिमाग खराब करे हाउ। पीछे परा हन, तब ना सही लागत हो तो आगे परी। अब मजाक ज्यादा ना करो हमसे। मजाक करी थे मने भाई, जब तू कहती कि पीछे परा हो तो आगे परी भाई कि जल्दी लाइके दियो। आगे परे मतलब कि गोड़ धरी तहार। हाँ, धरो गोड़। तब तू फार्म जमा करबो। फार्म जमा करबो। अरे हम वही फार्म खातिर तू आया रोज कहत हो ना, आज धई दिया ना फूक उठा है। तो तू काहे फूक दियो फार्म? काहे फूक दियो भाई? ई मारे फूक दिया जो रोज कचुआए हो। अब ना रही बाँस ना बाजी बाँसुरी। कचुआ आए हैं? हाँ। हो देखो, सरकारी योजना निकाले सो सरकार कहत है कि फार्म जमा करो, ओकरे बाद में यहाँ वोट के छटनी होत है, के जिंदा है के मर गए। तो जाओ, जाओ, बताई दियो कि मर गई, वह गाँव में नहीं मर गई, जाओ। ऐसे कैसे बताई दी कि वह गाँव में नहीं मर गई? हाँ। पूरा जिम्मेदारी हमार भाई, आगे से परेशान भरोसा ना है भैया, एक बात बताई दिए, भरोसा ना है तोहरे लोग के ऊपर, बिल्कुल ना भरोसा है। तब तू का भरोसा केकरे ऊपर है? ना भरोसा है, जौन हमें अच्छा लागी, जौन हम करब। अरे तो भरोसा केकरे ऊपर है? वोट ना देबो? ना देबो। अबहीं तक केका वोटवा दिया जात रहा? वोटवा दियत रहे, ठीक है, लेकिन अब वही वोटवा का छटनी होत है, कागज पत्तर फिर से लागत है कि हाँ, उन्हीं आदमी हुए कि ना हुए। ना, शैतान तुहका देखाई था, शैतान अभी तक वोट दियत रही। हे भगवान, ना दिमाग खराब करो, हम्मे लागत है पगलाए के गोरखपुर भर्ती हुए के पड़ी, ठीक है? तो वह में करमवे करत हाउ। दौड़ दौड़ पता नहीं का चला आवत है मुँह उठाए के। दादा, फरमवा जमा करो भौजाई, हमें कौन जरूरी है तोहरे खिया आवे के यहाँ? तब फूंक दिया ना, अब नाई है फरमिया, फरमवा आग लागे जाए। आग लागे जाए? हाँ। ऐसे हमरे नौकरिया प आग लाग जाए, एकरे पाए हम परेशान हन दादा। तोहार नौकरिया प आग लाग जाए तो ठीक है रहा, न अउते हो, अउतो ना तो कम से कम। अच्छा, तू कचाए गई हो? हम कचाए गए हई। अब कौनो बात जब बन बिगड़ जाए तो ओकरे बाद में हम कहबो कि भैया फरमवा नाई भरो, इस हमार बिगड़ गवा। नाई तो का नाई कहब, हमरे लोग का करे कहे जाबे। हमें ना कहबो? ना कहब। तो फार्म ना जमा होई। जब फूंक देहन जरी के भैया तो कहाँ से जमा कई दी लाई के? चलो ठीक है, हम फार्म फिर से निकरवाई लेबे, ठीक है? एक काम करो, आधार के फोटो कॉपी कराए के और दू ठो फोटो और मोबाइल नंबर ओका हमें दे दियो तो। मोबाइल नंबर तो हम ना दियब, तुहका दे दी मोबाइल नंबर, यार वार बांटो। तो हमरे बिहाने से दुनिया भर हमरे फोन आवे लगा, इतना सत्यार ना बैठी रही। एक बात बताई दी, एतना तू निको ना आई कि तुमसे बतवाए गए क्यों निकर आ जात है? हमसे? हाँ, और का? अबहीं पीछे पीछे 72 लोग लाग हैं। तो 72 लोग लागे हैं, लेकिन केउ कामयाब ना भए होई, काहे से ना कि तहार आदत देख के ना डाइन घत तो तू बात करत हियो। अच्छा, और तू? हम का? तू कत को बात करत? भगवान की निहायत बात करत हो? हम बहुत सही आदमी हन, और हम ये सब मामला में पड़े ना है, ठीक है? तू जाओ अपने रास्ते, हमरे मुँहे ना लागो, ना हमरे ऐसे उल्टा सीधा नहीं करी। तोरे उल्टा सीधा नहीं करी? हाँ। तो जौन कहेन है, दुई फोटो और आधार के फोटो कॉपी करा। अरे, हम आधार तो औरो नाई दियब दादा। अब जाओ, कुल हमरे नामे है, खेत बारी कुल लिखाए पढ़ाई लियो तू। ई खुटिया सार बौरान ना तोहरे नामे कई दिस खेत बारी। हमरे आदमी गरियायो ना, एका समझ लिहो, सार पार ना कहाओ, तार सार हुए। तू तो झगड़ा करे लाग्यो। हाँ, तब हमरे आदमी के हमरे मुँह पे गरियाइबो तो झगड़ा ना करब? बाजा हियो दादा, अब का बताई तुमका हम। बाजा है। तू कागजा दे दियो महाराज, हमें जरूरत ना है तोहरे घरे आवे जाए के यहाँ। ना हमरे घरे ना आओ, कागज फूंक दिहन जरी के। हम ना है कागज, ना पत्तर, ना कुछ, ना कुछ। अब आधार साधार हमरे लगे कुछ ना है। हम आज तक आधार में नहीं बनवाएन, जाओ। चलो ठीक है, ठीक, कौनो बात ना है। चल दी है, बियग एक ठो लै ली है, एक ठो कापी लै ली है, और चल दी है। सत्यार दिन भर यह खाली करत हैं ये। साला दिमाग खराब किया है कुल, कौनो दाल लाई गलत है। अब बताओ, जैसे कुल कहा थी कि तहार लाभ है दौरा हो, कवन मेर के इनसे कुल से फार्म भरवाई, साला कुछ समझ में ना आया हो तो नौकरी हमार खतरे में यहाँ है। कवन दिमाग लगाई, कवन दिमाग लगाई कि ये कुल अपने लायक के कागज पत्तर दे दिए। आइडिया बहुत बढ़िया दिमाग में आवा, बस बस यह सही है। आँख जब आँख मिलेला। अरे ए खदेर भाई। का भैया? फरमान ना लेबो हो। बड़ा मजा आवत है। अरे मजा तो होता है कुछ। बात ऐसा है भैया ना, हाँ। तोहरे गांव के आदमी जितना है, हाँ। सब होशियारी गांठत है। तो होशियार है, कौनो कहे वाली बात है? उन्हें सबका ई लागत है कि खदेरू बीएलओ का कुछ उम्मन लाभ है, समझे तो बात का? हाँ, तो सही कहा। तो उम्मन हमार लाभ 1% ना आए। काहे ना है जी? नौकरी पाए रहेन, यही चक्कर में यहाँ फार्म भरत रहेन, ठीक? सरकार हमें कहे रहा, भरत रहेन। हाँ। रही बात फार्म जमा करे और ना जमा करे, हाँ। हमें कहा, हम तो रिपोर्ट लगाए देब कि गांव के क्यों तैयार ना है और फार्म ना हो पाई सबमिट। हाँ, तो लगाए दे, लगाए दे। लगाए दे भाई। हाँ। तो अब ये जो नुकसान है वो समझ लियो कि का है। कवन नुकसान यारो से? पढ़े लिखे तो हौ ना, करिया अक्षर भैंस बराबर, जौन बताए दे हुए। हाँ, एकर नुकसान ई है, हाँ। कि जे आवास भरे होई उनके आवास रुक जाई। हाँ। जेकर राशन कार्ड बना होई उनके राशन कार्ड छीन जाई। ये का बात करत है यार? हाँ, राशन उन्हें ना मिल सकत है। हाँ। और जेकर आथरूम बाथरूम के फार्म सारम भरा होई वही रुक जाई, ठप हो जाई, कुछ ना पइहैं। और एक बात और, हाँ। नागरिकता वाला सबसे बड़ी बात है, यहाँ के नागरिक भी ना रह जइहैं। ये का कहा था यार? सरकार के यहाँ जब कोनो रिकॉर्डे ना रही तो सरकार सीधे कह दी कि हमरे यहाँ होबे ना करे। हे, हे, खदेरू भाई। आतंकवाद घोषित होइ जाबो तोहरे गांव भर, बस समझ में आई जाई। हे भैया, हे, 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 सुनो ही। हाँ, का? तो फरमा हमार ले लो। अरे, अरे, टाइम कहाँ है यार? भरवउते ना है तोहरे सब, का झूठे परपंच करी भैया। अरे रुको, जाओ ना भाई। फोटो हम, अरे रुक जा भाई, फोटो हम खिंचवाए आई थे अब्बे ना, अब्बे ले लो बाबू, कहाँ मिलबो? हैं? कहाँ मिलबो? अब मिले मिलाए वाली बात तो दूसर है बाबू। हाँ। लेकिन हम कहा, तू कह रहे टाइमिया ना है, तो का जाबो खिंचावे यार, अरे, फोटो वोटो? हम खिंचाए का आई थे बाबू, यही लागे जाबे यार, कहाँ मिलबो? टाइमिया होई का? अरे हाँ, आज खाली रहन, सत्यार। अच्छा, अच्छा। हाँ, कहाँ मिलबो? तो चिरकोली के घरे आओ, वहीं चलित है। तो कितना टाइम रुकबो? 1 घंटा रहबो? हाँ, 1 घंटा रहब, कौनो दिक्कत ना है। वही खटिया पे यहाँ बैठित है। हाँ। और गाँव में यहाँ जितना मेहरारू ही, सबका वहीं इकट्ठा करो और अपनो फार्म लाए के सबमिट करवाए दो, नाहीं तो भैया जितना बताए ना, एको परसेंट एमन झूठ नाहीं है। हाँ। सब लागू होई। ठीक, ठीक बाबू, हम पैसा ले ली घर से, ओकरे बाद में आए, जाई थे बाजार, फोटो खिंचा के आई थे, हाँ। हाँ, पैसा ले लियो, अब फोटो खिंचाए के ओकरे बाद में यहाँ लाए के फार्म सबमिट कराए दियो। हाँ। और नाहीं तो बाद में यहाँ भैया कौनो अनहोनी होइ जाई, तो बाद में यह कहबो कि बतायो नाहीं। अरे ना बाबू, ना, ना, ठीक है, हम पैसवा घर ले ली, फट दे 1 घंटा में लाई थे। हाँ, ठीक, ठीक, हम वहीं। ठीक बाबू, ठीक, ठीक। अरे हे भैया, हलो हमार फरमवा भर दियो ई। हमार आवास भरा भैया, कट जाई, नाई भर जाई तो। अरे भौजाई, तोहरे घरा जा रहे हैं तो कह रहे हो कि हमें जरूरत नाई है। अरे भैया, उ सब बात छोड़ो, मजाक करे रहन, देवर लागो कैली थे तो मजाक तो का होई गए। अरे दादा, मजाक है, मजाक चक्कर में यहाँ 10 दिन से दौड़ावत रहे हो, आज लाए हुए फार्म। अच्छा, आज भर दियो भैया। चलो ठीक है, कौनो बात नाई है। और कुछ काम तो नाई है? अब भरे दियो फार्म, अब्बे दस्तखत करे के पड़ी, तब ही दस्तखत कैले बा, अंगूठा लगाइबो। नाई कैली था दस्तखत। अच्छा, पढ़े ही उतना। तब का? ठीक है, ठीक। तब खाली उतना नौटंकी किहा रही हो। नौटंकी नाई करे रहन, जांचत परखरन कि सही है कि नाई है। ई जोन लिखा है मोबाइल नंबरवा हुआ है? हाँ, हाँ, वो है, वो है। अच्छा, अच्छा, ठीक है। हे भैया, हलो फरमवा भर दियो। फरमवा? हाँ। भौजाई, फरमवा तो तोहरे खिया मूस खाए गए रहा, तो कहाँ निकल आवा? अरे भैया, का हेरे वरे हम तो बहुत मुश्किल से मिला है। अच्छा। हाँ। मुसवा के पेटवा फाड़ के लाए हुए फरमवा। अरे नाही, वहीं परा रहा कोनवा में। वहीं परा रहा कोनवा में यहाँ। अरे भर दियो भैया का। अब नुकसान वाला चीज ना होती तो तोहरे सब ये फार्म ना भरवती। अब जान पाए कि नुकसान होई तब दौरी ही लिया फार्म। अरे वो सब बात ना है भैया, भर दियो लाए हम। यह लियो। तू तो गई रहा अपने नैहरे से, उड़ी सही। हमार फार्म भर देने, हमार राशन कार्ड से नाम कट जाए। वह लियो। चलो ठीक है, भरे दी थे सबके भाई, अब थोड़े टाइम तो लगबे करी, अब सबका इकट्ठा हुअन जात है। अब यह कमवा 10 दिन पहले करवा लेते तो कौन जरूरी है, हम चिल्ला के यहाँ देखा तो चिल्ला चिल्ला गटई हमार बैठ गा। का कर भैया, गए और हम मांगे तब मिलबे नहीं करा रहा। हाँ, मांगे गए ना, मंगता फकीर घर दौड़ाए रहा थियो, और ओकरे बाद अरे भैया ना रिसियाओ भैया का तू। ना रिसियाओ। यह काम भौजाई पहले के होते तो ये सब ना दिन देखे के पड़त। लियो भैया, आधार कार्ड खाली बचा रहा, लियो। अच्छा हाँ, फोटोया तो, फोटोया हो? फोटोया कहे ना कि अब्बे निकलवा के दिहा दी थे, कह रहा आधार कार्ड हो, जब तक दे दे पूरा कंप्लीट कर ले, खाली हाँ, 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 ठीक, ठीक, फोटो तो बाद में यहाँ तहार हो ही जाई, लाग जी, कोनो दिक्कत ना है। मोबाइल में भेज दियो, निकाल ली है। ना, ना, हम खिंचवाए आने, अब्बे कैसे 1 घंटा बाद दिए कहे तो हम पहुँचा देबे। कहि दियो, तोहरे गाँव के जितना भौजाई लोग ही ना, आपन दिमाग ना लगा करे, मने मोबाइल में यहाँ खिंचवाए ले जाब, ओकरे बाद में यहाँ तो हम रुपया खर्चा करके फोटो निकारब। ना भैया, ना, तू भरो यार। ना कमात हो का? कमाई थे? अच्छा, भरो भैया, गुस्सा हो ना, भरो, भरो। वैसे नौकरिया मिल गया है, दिन रात मेहनत किया ना, ठीक है? हाँ भैया, हाँ, किया है बाबू। वो दूसरे गाँव सुनात है। चुप रहो, चुपाई मार बैठी रहो, मूड खराब किया रहा थी। तुम तो ना है कि अरे फिर अब हम भैया भरम ना, उठ के चला अरे है भैया, कहीं थे। ये गाँव के तोहरे मेहरारू इतना परपंच करत थी, दिमाग उल्टा सीधा लगाए रहती, अब छोड़ दिया बा, केहू का हुआ ना करी। अच्छा, ठीक है, गुस्सा हो ना, भरो। बात समझ ना आए पावत हो यार भाई, जब सबके मर्द परदेस चला जात है तो सब वो बिलरियन निहायत कौचौ कौचौ करत है। परपंच खाली बतुआए कहि दियो बस। चलो, सुनतो ना ही गूंगो, चलो। बाप नाव खेलावन हो तोहरे? हाँ बाबू। Mobile number? Mobile number तोहरे में तो है। वो वाला डाल दे? हाँ। चलो ठीक। 991532। हाँ, चलो मोबाइल नंबर होइगा। यहाँ साइन करो। पढ़े तो हो, सैनिया उनिया कै लिया था। नौवा अपन खाली लिख पाए थे बाबू। अच्छा, अच्छा, ई पढ़ाई खाली वजीफा लिए खरती पढ़े होई। अरे नहीं यार। नहीं, नहीं, जब वजीफवा लिया जात रहा, जब बचपना रहा अपने सबके, तब खाली सैनिया करे के यहाँ सीख लिया जात रहा, ओकरे बाद में बस वजीफा मिल जात रहा, तो वह पढ़ाई पढ़े होए ना। हाँ, हाँ। बहुत ललचिहा रहे हो तू दोस्त। तो हमरो लोग का सैनिया कहत रहो, ओकरे बाकी है। तहार होई, परेशान ना हो। या ये फार्म हम बाबू होई गो हमार कमवा। हाँ, तू जा सकत हो। हाँ, जाई थे पड़वा न उहावत। जाओ, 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 कोनो दिक्कत ना है। या हियाँ करो। कपिया लाओ, नहीं तो यही में कहीं नहीं मिली, ठीक है? हाँ, लियो, लियो, करो। ओहो, लियो। भौजाई का तो राइटिंग एकदम लल्लन टाप लागत है। जो दिया होता है, हर काम करा कुल करे। अब चलो ठीक है, कागज पत्तर हमें मिलिन गा है। अब तोहरे साइन कइके के जाओ, अपन घर के काम करो। नहीं तो हुआँ बगदायो ना कुछ भैया, भर दियो, हमहू जाइत है। जाओ, जाओ, जाओ। यहीं तू भौजाई। ला भैया, हम अंगूठवे लगाई दी। वो तब तो पैड लाए ना है, तब तोहरे घरे अब हम आई थे बादी में, तब तू जाओ। जाओ, जाओ, जाओ। भर दिहा। देख ना दियो नमवा। हाँ, हाँ, भर दिया, भर दिया, हम परेशान न, तू कह दियो। अच्छा, लाओ, कह दियो। जानत है भैया, लिख दे हैं। दियो। डराते रहा थियो। डराए के परत है भैया, का करे? जल्दी लिखो भाई, इतना टाइम ना आए है। ले आओ। ए, ई तो चिरई टांग बनाए ही जैसे। अरे कुछ भी लिखेन हुआ है, वो सही है। हम सही नहीं कह दे। रुक जाओ, तोहरे फरमुआ में यहाँ करवाई या यहाँ करो। हेलो, अब ऐसे काम करवाए लियो तो कौन दिक्कत है हमें दौड़े के? यहाँ दुनिया भर तोहरे सब परपंच कह दियो, कचाए गए हम दौड़त दौड़त। अच्छा ठीक है भैया, भर दियो, अब हम जाए थे, ठीक है? जाओ, जाओ। जाए थे भैया। जाओ। इतना दिमाग ना लगाई तो फार्म भर ना जात। या तो नौकरी से हाथ धोए के परत या तो हमें आत्महत्या करे के परत।